पापा जइहें तो लइके अइहें, जैसे लइके अइहें तुरंते हम चलबे, तुहें देखाई देबे हमार बच्चा, तू तो सबर करा। कब तक ऐसे सूता रही अम्मा? कब से हमार पेट पिरात है, तोरे हमें ले ना जाते देखावे। कब तक हम ऐसे लेटा रही, कब तक हम दर्द सही? का करी बच्चा, जब मुसीबत आवत है तो चारों ओर से इकट्ठा आवत है। थोड़ा बहुत पैसा बचा के रखे रहे, वही दिन जौन है तोरे पापा की तबीयत खराब है, वहमें कुल पैसा खर्चा होइ गा, अभी 1 रुपया घरे ना बचा बा। का करी, कहीं गए हैं हेरे, अब पइहें तो लइके अइहें तो तुरंते ले चलबे तुहें हमार बच्चा। सुनत हो, आई गया? चलो ले चला जल्दी से कहीं देखाए लाई, कब से रोवत चिल्लात है। कैसे ले चली कलुआ क अम्मा, कहाँ लेके चली? पैसों के व्यवस्था ना होइ पाइस। कहाँ तू गए रहा, एको रुपया ना पाया? केकरे केकरे घरे गए रहा है? अरे बहुत घरे गए रहेन है, मंगरू किहाँ गए रहे, झगरू किहाँ गए रहे, तिवारी किहाँ गए रहे, कहीं जब पाई एको रुपया, कहीं न पाए पैसा, मुँह उठाए गए, मुँह उठाए चला आएन। अच्छा तू यहीं बाबू के लगे रुका रहा, बैठा यहीं भैया के लगे, हम जाई देखी कौनो घरे हम पाए पाई है। ललकी जिज्जी, ये ललकी जिज्जी। का हो दखिनाही, आओ बैठो, कैसे आयु? अरे जिज्जी, एक ठी बहुत जरूरी काम रहा, तबे तोहरे लगा आए रहेन। हाँ हाँ, बोल दखिनाही, कौन काम रहा? अरे ललका जिज्जी, का बताई, हमरे कलुआ के रतिया से बहुत पेट पिरात बा, घर में एको रुपया ना बा, तोहरे एको 2 हजार रुपया हुआ तो दे दिए, तू जाए तो कलुआ के अपने देखाए लिए। पैसा तो हमरहू लगे ना है बहिनी, अब मान ला 10-12 हजार रखे है अपने खर्चा खराबा खातिर, अब तुहें दे दे उठाई के तो जौन हमरे बिहान का कौनो काम लागे तो का करबे हम, हम केकरे लगे जाबे बहिनी? अरे हमार ललका जिज्जी, वही में से 2-3 हजार हमें दे दे, ना हुए ज्यादा 1 हजार दे दे, हाँ, जितना जल्दी हो सकी हम तोहार उतना जल्दी लौटाई देब हमार जिज्जी। नाही बहिनी, हम ओमे का तुहे ना दे पाइबे, हमरे एकदम टाकई टूक बा, तू केहू दूसरे जाके मांग ले बहिनी, हम ना दे पाइबे, हमरे एकदम टाकई टूक बा। ठीक है जिज्जी, जाई थे केहू दूसरे किहाँ। देखत है भैया बहिनी लोगन, का जाने कहाँ से मांगे आए पर हथिन, जैसे लागे कमा के धइके गए हिन हमरे किहाँ, चाहे जब मुँह उठाए के चली आवत हिन। हाँ? ये बहिनी छबीला, घर आओ, तनी निकरा जल्दी बहरवा। का है भौजी, आओ बैठो, बहुत दिन के बाद देखाए पड़े, आओ चला बैठा। नाही बहिनी नाही, हम बैठब ना, हम बहुत परेशानी मा है यार, सबेर में से हम बहुत परेशान है। काहे भौजी, का होई गए? सब ठीक ठाक तो है ना? बहुत दिन होई गए, तोहार बेटउआ कलुआ ना आवते यार गेन कि केहू हाल चाल मिले। अरे ना कहो बहिनी, वही कलुआ के तबीयत खराब है, आज रात से ओके पेट में बहुत ज्यादा दर्द होत बा। अरे तो ओके पेट में दर्द होत बा, तुहें ओका डॉक्टर के यहाँ लेके जाए के चाही, तू एहर वहर घूमत है। अरे नाही बहिनी, हम घूमत ना है, हम तोहरे लगा आए हैं तनी कुछ काम से। हाँ हाँ बताओ भौजी, कौन काम से आए रहुए, बतावा कौन काम बा? बहिनी तोहरे लगे थोड़ी पैसा होत त दे दे, तू जाए त अपने कलुआ के दवाइया कराए लिए, ठीक हो जाता, ठीक ठाक हो जाए। हमरे जैसे पैसा होई हम तुरंते लाए के तुहें दे देबे बहिनी। नाही भौजी, हमरहू लगा ना बा, 4-5 हजार रुपया रखे है बेटा, बक चाट चाउमीन खाए खातिर, खर्चा पानी खातिर। अगर दे देबे ना रही हमरे लगा तो कहाँ से हम पाइब? अरे हमार बहिनी ऐसे ना कहा, वही में से 200 रुपया हमें दे दो, कम से कम एक दाएं हम अपने कलुआ के देखाई लिए। नाही भौजी, कैसे देई, हमरे एकदम टाके टूक बा, समय लगी कमाए बाय ले, हम कैसे वही में से चलाइबे, कैसे हम दे देई? जा भौजी, केहू दूसरे किहाँ मांग ले, तमाम घर तो बा इतने अमीर अमीर के, कौन जाने केहू दे दे। हमरे 4-5 हजार बना है तो हम तुहें दे देते भौजी। हे भगवान, लागत है कहूँ ना पैसा मिल पाई, अपने ना आए तो सपने ना आए। का भे कलुआ क अम्मा, कहीं पैसवा मिल पाइस कि ना मिल पाइस? कहूँ ना मिल पाइस कलुआ के पापा। अरे दुनिया बड़ी बेरहम होई गई है, खाली जौने बने पे सब है, बिगड़े पे केहू केहू के ना पूछत, केहू केहू के ना पूछता, 1 रुपया ना केहू हाथे पे रखता है। का भा दखिनाही, के ना मुसीबत समझे वाला है। अब का भई कलुआ, का भा, काहे सूता बा अबहिन तक? अरे ना कहा भौजी, वही तो तबीयतिया खराब है, और रतिया से ओकर पेट पिरात बा, और जौन है पैसा के व्यवस्था ना हो पाई कि ले जाए के देखाई, एको रुपया घरे है ये ना बा। पैसा के व्यवस्था ना हो पाई? अरे इतना बड़ा गाँव बा, कहाँ कहाँ गए रहे कि तुम्हें पैसा के व्यवस्था ना हो पाई? अरे ई ना कहा जिज्जी, बहुत दुआरी गए, बहुत घरे गए, लेकिन केहू एको रुपया ना दिस, एको रुपया ना केहू मिला। का करी बहिनी, पैसा तो हमहू ना रखे है, बाकी एक ठो पायल रखे है, चला उहे बेच दे और कलुआ के दवाई पहले करावा। अरे नाही बड़की जिज्जी, इतनी कीमती सामान बेच के तू कैसे हमें दे पैबू? हम कैसे कराई अपने कलुआ के दवाइया? कौन कीमती सामान रे दखिनाही, जनवा से बढ़ के कुछ ना होता। चलो कलुआ के उठाओ और दवाई करावे ले चलो, पैसा हम दिए भाई।